मड़ई हमार गिर पड़ी, इतना पानी डाल देत गया। चलो, सड़ी गई प्रधान ना। अरे सड़ गए रही यार, अबे हम पक्का घर नहीं बनवाए पाए अही, प्रधान भले अही। तो का करता है प्रधानी में तू? जनता क सेवा करत ही हम। तो? जनता के ना, तू मेहरारू के सेवा करते प्रधान। बिल्कुल सही। तनी मनई के ना गोड़ बढ़ाए के चला आवा। आवत है यार, अपना भागा है आगे आगे तू। तनी रोडवा देख के पार करा। हाँ यार, तू सही कहत है यार। ई यार पगलान है का? महा पागल है यार। ई का करता है? ए, अपने कहता रोड देख के पार हुआ। अरे गाड़ी देख के पार होबे, बतावत है। वह होत रहे, एकदम बच गए, बतावत है। ऐसा चलत रहत कि तो वो ठोक के निकली जे। चला, ये तो चालू इतना रोड है। रोड चालू है, गाड़ी चलती है। अच्छा, ढेर गचगचा ना चला, समझे? बड़ा का अथी है, हल्ला ठत हूँ है। अखिलेश भाई। हाँ? अगर हम जौने दाम प्रधानी जीत गए ना, हाँ। तो एका आरसीसी रोड बनवाई देब हम। तू पहले अपन घर बनवाई ले, छानी में रहत है, आया का अथी एका आरसीसी रोड करे। नहीं तो घर बनवाबे करब, नहीं तो बाद में बनवाब ना, पब्लिक नजर में आई जाब। तो कहाँ तू जीतिन रहुआ, तोहरे खिलाफ हमहू खड़ा हो जाब ना। देखा था काका उल्टा सीधा बोलत रहत है। ये गलत करबे करी है। का बात है? रमेश भाई। हाँ? धुआं यार हे बाबा। हमका लागता सब बैठ गांजा पियत है, तबे धुआं निकलत है यहाँ। तहे मुँह ना निकलत गया यार। तू यार लखत का भाई यार, ये आग लागा, तू फोन करा यार जल्दी यार एम्बुलेंस का। का हियाँ डिलीवरी है का, बताता एम्बुलेंस फोन करी? अरे जौन पनिया लइके आवा जल्दी यार, ओका करबे। दमकल? हाँ। अरे यार भाई फोन के बताओ, हम टाइम लाग जाए, जल्दी चला, मैं तू बुताई। अरे यार तू काम करा, तू सब बाल्टी ले बुझावा यार जल्दी। हम चला फोन यार, करते चल ही। जल्दी चला। आवा जल्दी यार। जल्दी करा यार, धुआं गौजिया गया पूरा देखत है। अरे फोनवा उठावत का गया, हम उठाई उठाई का हुआ, बता बता। हेलो, हाँ सर, अरे चौबेपुर बोलते, जीतलाल प्रधान हियाँ से। हाँ हाँ, आग लाग गा, जल्दी मड़हन, जल्दी दमकल ले भेजा। अरे तू सब मुँह ना का लखत है, तू सब जाए लग कुछ बताओगे। हाँ ठीक है, जल्दी आवा, जल्दी लेके तो। ये यार। अब तू आए है यहाँ होली खेले का? अरे यार, अगवा ये मिला है। लेके आए हैं 2 लीटर डेब्बा। जल्दी आवा लेके। ए, चालू कहाँ से हुई? अरे यार, स्टार्टर चालू है और कहाँ से? स्टार्टर कहाँ बा? अरे यार, धुआं को दिया, जल्दी करा तुम। स्टार्टर देखा यार। अरे पाइप में स्टार्टर बा, जल्दी लग गया यार, पूरा मड़ही गूंजत है धुआं से। खाना ले। एका कहाँ लावत है? अरे तू कहे स्टार्टर कहाँ लेके आवा? अरे यार, तोका बटन ऑन करे कहे है। ऑन है। हियाँ से ना केबल जोड़ के जाए का ऑन करा, पनिया आवे बिना। बे यार, इधर स्टार्टर में घुस गया तू। अरे यार, पूरी प्रतापगढ़ टंकिया तू उठाए लाए होते हैं। अरे यार, आगे भरी रही ना ई। आगे भरी रही। एमा ज्यादा पानी। अरे मड़हिया में डावा अंदरवा। यह छनिया परत यह मड़हिया में डाई। अंदर धुआं निकालती है। या पानी देती है तुलुल तुलुल यार। अरे हेमू मारा यार। हमका जिन मारा, पानी मारा। ले, पकड़। हमरा बुरा ना है। हाँ। एक एक मारा पानी। पनिया कम दे दिया, वोल्टेज बढ़ा, वोल्टेज। ला पानी डाल यार। ये पानी तो आग ना बुझ पाए, हमका ऐसा लागत है। ये तो दमकल वाले फोन कीन के रहा, कान क्या करता हाँ। अरे दोबारा मार दिया हमरे। अरे यार, का करी, हमको खड़ा है। दिमाग खराब है। धुआं कमतिया नहीं है, कमतिया नहीं है धुआं। ला ना जल्दी, कमतिया नहीं है बे। पानी खत्म हो गया है यार हुआं। पानी खत्म हो गया है, का करी? वोल्टेज काहे बढ़ाओ, वोल्टेजो ना बढ़ावता है। अब ये टुल्लू से बुझाओ जल्दी यार। प्रधान जी, हम अपने जिंदगी में इस तरह हवन ना कराई। एक मिनट पंडित जी, तनी रुकत बताई। भाई, ये बे आग पे काबू। ठीक है, बिजलिया चली गया का यार, पहुँचे मान। का तो सुलगत ना, ना क्यों जने? ई बताओ, ई नेक काम करिस के? अरे प्रधान जी, पहले ई बतावा, कुछ सुलगत ना, कुछ बरत ना, ज्यादा नुकसान तो ना भा? जवन हम पूछत है, ऊ बता, ई नेक काम करिस के? प्रधान जी, ई नेक काम हम करे, अबकी हमका कॉलोनी जान ला मिले के चाही। नाहीं प्रधान जी, हमहू आग बुतवाए ही, इनाम हमका मिले के चाही। हमहू प्रधान जी बुतवाई, हमहू के चाही इनाम। केतना बुताए यार तू? हमका देखा, हम कैसे बुताए ही, बता, बता। पहले शांत रही, बता, देखिस के पहले? हम देखे प्रधान। हमहू देखे प्रधान जी। ये सब झूठ बोलता है। सबसे पहले हम देखे, बताए ना कि देखा आग लाग गया है। हाँ, आगे आओ। हाँ। प्रधान जी, तोका यार फूल माला पहले हमारा स्वागत करिए, तू मारा था हमका। तोहार स्वागत करब हम? सुख शांति बिना हवन करावत रहे, ओमा मारे पानी भर देहा पूरा। प्रधान, नहीं देखे रहे। भागत है, भाग के जाबे कहाँ तू? वहीं मिलता ही। प्रधान जी, दक्षिणवा दे, हमहू चली घरे अब। अरे पंडित जी, तनी शांत रहा। चल। चला। अब का होए पंडित जी? कुछ ना प्रधान जी, पूड़ी और सब्जी खियावा, दक्षिणा दे, चली घरे हम। अरे पूड़ी सब्जी दक्षिणा तो मिलबई करे, ई हवनिया कैसे होए? 3 साल इंतजार करे के पड़े प्रधान जी। काहे? आज रही पुण्यवासी। हाँ। अगर हवन सफल होइ जात तो तोहार सुख शांति सफल होइ जात हो। अच्छा। हाँ। तो अगले महीने में फिर पुण्यवासिया है ना? दरअसल प्रधान जी, जानता है? काव? ई पुण्यवासी ना एकदम एक चांद एकदम गोल रहत है, और अगले महीने में जौन है ना, वो पुण्यवासी के चांद एकदम गेंटड़हा है। इहू में गोल और गंटेढ़ा होत है। और का, देखे के पड़त प्रधान जी सब। अब का बताई पंडित जी, ये तीनों इतना मूर्ख है ना कि पूरा गांव परेशान है इनसे। हमका लागत है प्रधान जी ना, तोहरे गांव वाले चाहत ना है ना सुख शांति, मतलब तोहरे घरे में आवे। अरे नाही पंडित जी, शांति तो है ये यहाँ, सुख नाई बा बस। प्रधान जी, तोहका होम के नाय, हाँ, लगन के जरूरत यह है। अच्छा, मतलब हमका ससुरारी जाए के पड़े? ऊ दक्षिणे दा, चली हम। दक्षिणवा तो देते ही पंडित जी, चलबे अगवा। अरे राम रे, तुहू यार कुछ सोचबे समझबे ना, कहबे आग लाग है। अरे यार, कुछ बोलबे ही, देखत हमार करेजा धक धक करता है। भारत माता की जय। ई का भारत माता की जय? ए यार, तुम कहा था कुछ बोलबे यार। यार, आगे का कीन जाए, ओका बतावा। आज क्या तारीख है? आज आटे 29। 29, 5 तारीख भंडारा कीन जाए। भंडारा? हाँ। काहे का? प्रधान बुलावा जाए। प्रधान बोलाए क्या करबे? प्रधान तो ओका हेरत है अभी। तुहू सब तो यार साथे यार, तो सबका यार देखे के चाहिए यार, कहाँ मैटर है, कहाँ ना है। हाँ, पहले अंदर ना गया, तुहू तो देखा है। अरे, तो हमका का पता हुआ यार, होम अगियार होती है यार। हम तो कहते यार, बैग भरा निकल लीन जाए परदेस सबके हुइयाँ से। रिश्तेदारी न चला जावा जाए। यार, पहले रिश्तेदारी मान ला पकड़ लेन जाएगी तो। चला, चली फिर। कितने ना चला जाए रिश्तेदारी में यार। चला, उहे तो कहत ही। नहीं, हुआँ परदेस जाए, किराया भाड़ा लागे। भाई, कतो भागा और का, एठिन प्राण बचे ना अब। हेमू, सुनो। का बा? हम तो कहते अब चली इनके ससुरारी। का करे? अरे, सढ़ुआइन यहाँ है। बे यार, उ तो देखाऊ में ना नीक लागत। तब कहाँ चलबे यार फिर? तोहरे ससुरारी न चला जाए? बे ससुर नाती, तोहरा यार नजर हमेशा हमारे सढ़ुआइन के ऊपर हमेशा रहते, एक ठी है ये है। लेकिन यार, प्रधान मड़ई पानी डाले से एक बात पता चली है। केथा के बे? प्रधान और प्रधानिन के तनको जमत नाय ने सही। हाँ यार, तबे हमसे कहे हैं का वा राम सुख करावत ही। राम सुख नाही यार। हाँ। सुख शांति बरे हवन करावत रहेन। हाँ, हाँ, यह। हाँ। आओ, चला जाए फिर कतो यार। चला, ये जल्दी हो जितना निकला। चला। हे, कहाँ बाटे? जल्दी आओ तो, बाहरे निकल। का बाटे? कहाँ से तुम्हार माटी उटी छोप के आवत है? अरे, घोड़ौत फंसा रहा ना। हाँ। उहे का होती पकड़े रहे, उहे प्रधान जी का होती माँ छीनत रहेन। और सुना, हाँ। अब केहू घरे आवत ना, हाँ। तो बताओ दिन हम घरे है, ठीक है? ठीक है, तू पकड़े रहत का भी ना छीनत रहे, लेकिन जबरदस्ती करत रहेन ना। चलो ठीक है, हम ना बताओ। कहो। हाँ। हम कहाँ छिपी यार? अरे यार, तू अपने घरे जा यार, तू हमरे घरे का करे आया है? यार, हम अकेले, हमका अच्छा ना लागत है। अजीब मनई है यार, जाना तो का यार, सोवई क्या लगे? ना, साथे महू रहब। चला ठीक है, बताओ दिन। ठीक है। केउ है? का बा? का बा? अब चीन्हत है बस, गजर गजर करते हैं, का बा? पूछत है केउ है तो बोलत है उहै। अरे घरे वाले बोलावत हैं, बोला जिन। अरे केउ है? का बाटे प्रधान जी? कहाँ है अखिलेश? का बतिया है, बतउब्या कुछ? बहुत बड़ी गलती आज करे यहाँ। कौन गलती करे हैं प्रधान? मछरी मारे रहेन तो छोड़ ला, कौन हम गलती करे हैं? कौन मछरी? तो हमसे तो इहे बताएन है। हम हुआँ हवन करत रहे, जाए जौन आप पानी भर देहन पूरे हवन में। वो तो हमसे मछरी उछरी के बतावत रहन, तू ही बता, तो रुका बोलावत ही। हाँ, बोलावा। हियाँ आवा तनिक तो। अब का कीन जाए बे? चला टटिवा चीर को कहती निकल चली। लगा पीछे से कुकुर है, ये मरखन दे, ये बतावत है। चला फिर। चला, ये ले ले बताई। हाँ प्रधान जी। अरे तनी हटिया ना, पेल दे उधरिए के की है। कहो तू कुदार लेके आए हमारे भी ना। के यार, जात है गोड़े लहसुन बोवइ के है। अच्छा। बता, बता तू। ई बताओ, काहे हुआँ से भाग्या फिर? अरे यार, प्रधान जगह था यार, बारिश होती है रोज, एक हफ्ता में हो गया दौड़े, हम कहते हैं दौड़ ली, थोड़ा सेहत सही हो जाए। अरे तो हमरे हवनिया में पनिया डाए के बाद भागइ चाहे तो का? अरे तो यार प्रधान जी, हम गलती थोड़ी के है यार, मान ला आग लाग गो तो का करते हैं बतावा, का करी तुम्हें हम देखे तो। तो कैसे मान ली कि हम आग लाग जात? मतलब आग लागे तो तोहरे बताए का तो आए? अरे तो यार बतावे कि घरे वाले के पूछे के चाही यहाँ क्यों? तुसे लइके यहाँ पे टुल्लू चलाइल है, हम आए हुआँ से जाए के बुतावे में लग गया। नाहीं प्रधान जी, सब हम सब हड़बड़ाई गए ना, हम कहे आग पकड़ ली ना पूरा, बताओ तो हड़बड़ाई के का बोलाई हो हम। सुन ले सब जनी कहानी। ये सब जने तो हमसे कहन मछरी मारे रहे, हम आज छोड़ ले हैं। अरे वो तो हो एक महीने के पहले की बात रही है। कब हम तोहा मछरिया छोड़े रहे? अरे यार जब नान के रहा है तो। अरे तो यार कहा था एक महीना पहले की बात रही। अरे यार सुने ना यार, हम कहे एक महीना साल पहले की बात रही है। अच्छा। हाँ। गलती तो बहुत बड़ी करे। तो ठीक है, माफ कर देना। हाँ, तू वही चीजिया ना, गाँव के ठहर गया बस तू। बहरे कोई तो देखो लीत। का देख लेते? अरे मतलब बहरे खोदे देख लीत यार, मतलब माहौल फाहौल और का। अच्छा। अकड़ ज्यादा होइ गया है तोहरे। इनका समझाइ ल्या। समझाए का ले प्रधान, इनकी तरफ से तोसे हम माफी मांगत है। ये सब जने तो और हमार जीव बिगाड़ दे हैं हमारे यहाँ। जब से आए तब से समझ दिन तो हम कहे यार, 10 साल हो गया समझावत, समझ ले यही। मतलब 10 साल तो तू गलती करता है। अरे ले समझते तो है जब बियाह के यही। अब तै काहे भागे इनके साथे? अबे भागन त हमहू भाग लेन प्रधान। अरे काहे भाग ले आओ? समझ कहत रहा ये गलती करे, हाँ? का रुका रे, तू इनाम देता का हमका? हाँ बोला। हाँ इनाम बिल्कुल मिलत। चल तै फिर चला नहा लीजिए, चलो चलिए का। अब का करे जाबे? का तू इनाम दे? मड़ई हमार गिर पड़ी, इतना पानी डाल देत गया। चलो सड़ी गई प्रधान ना। अरे सड़ गए रही यार, अबे हम पक्का घर नहीं बनवा पाए ही, प्रधान भले ही। तो का करता है प्रधानी में तू? जनता क सेवा करता ही हम। तो? जनता क ना, तू मेहरारू क सेवा करता है प्रधान। बिल्कुल सही। अब का बताई हम। कहते प्रधान, हाँ। समझाए दी कहते हैं। नहीं, शांत रहा यार। होश में रहा, बता देते हैं। अरे देखा था हम, ये निकुरिया काट डालता है हम। ई का बा, यो देख ले। अरे शांत यार, हम ही ना। लाए यहाँ चिरई मारे वाला दिखावा, डरवावा तहाँ जनता, हम अनपढ़ ना ही ने। तो कई चिरई मारे वाली लागत यह है? और का? अबे प्रधानी लड़ाई के है? हाँ, लड़ाई या भैया, वोट देहा जरूर, बता देते ही। ठीक है, आउबे ले, हाँ। मतलब आउबे देहा। अरे यार, तू से देबे वोटवा कि हम देब? हाँ, हम ही देबा। चला ठीक है, चलता ही, समझाए दो तनी। ठीक है प्रधान, हम समझाए दे। तोहरे सबके वजह से बहुत ज्यादा और हाँ सुने के मिलता है, बता देते, अब सुधर जा तू। अब हम मामूल खरा कबू, हम पैसे ले फिर दारू पिए चला जा, हम बता देते। दारू पिए चल जाबे ना, तब की तो खाना पीना बंद कर देब हम। बहुत ज्यादा मूड खराब भा है हमार। होटल खाए लेब, हमका बोलावा तहाँ प्रतापगढ़ वाले। बहुत तोर जेब में रुपया धरिया जौन होटल पे खाए जाबे। मैटर शांत है, हम जाती अपने घरे। गोड़ावन चलबे? अब आए ता खेत हम गोड़ाव बतावत है। चलो ठीक है।